आधी आधी रतिया मैया सींचे फुलवरिया हो, सबेरवई होत ना। फुलवा खिले कचनरवा हो, सबेरवई होत ना। जौन फूल चढ़ई मैया के चरनिया हो, कि उहै फुलवा ना भौंरा देहे लेसि जुठारी हो, उहै फुलवा ना। रूठली मैया चली केदई के बनवा हो, कटावे लागी ना मैया हरा हरा बसवा हो, कटावे लागी ना। बसवा कटाई मैया, बसवा कटाई मैया, रूंधे फुलवरिया हो, कि बंद करबै ना भंवरा तोहरो आवजहिया हो, कि बंद करबै ना। आसन लगाई मैया, बैठी फुलवरिया हो, कि रखावे लागी ना मैया घनी फुलवरिया हो, रखावे लागी ना। घूमत फिरत हई मातल भंवरवा हो, कि आई बैठा ना ओही अढ़उल के फुलवा हो, कि आई बैठा ना। सिकिया चिराई के मैं टाटिया बंधउबई हो, कि बंद करबै ना भंवरा तोहरो आना जाना हो, कि बंद करबै ना। जय माता दी भैया लोग, बड़े नीक नीक पचरा गीत हम गाय लेत रहन अपने नैहरे मा। हमरे ससुरे मा त पूजा पाठ के चलनै नाई है। हमरे घरे सब कहत हमरे कथा कमी है, गाड़ी बंगला सब है तो काहे के हम सब पूजा करी। लेकिन हमार मानब है कि पूजा पाठ करब बहुत जरूरी होत है। प्रधानिन दीदी, ए प्रधानिन दीदी। का होइगा चटकीला? कैसे प्रधानिन दीदी का याद कइके चली आऊ? तू तो कामे पर संझा का आवत हू या सबेरे आवत हू, आज दोपहरवा कैसे चली आऊ? अरे प्रधानिन दीदी, का बताई, हम नवरातम के भूखी यही 9 दिन के, त नवरातम मा जोत जलाइत है। अब बिटिया हमार घियने अड़ाई दी, जवन हम बटवार बटवार घरा के धरे रहन। अब जोत जलावत एक दिन बीत गा, अब बीचे में रोकियो ना सकी, तब घिउ हइयो ना बाय। त घिउ लिए के रहा, तोरे कुछ रुपया हुआ त दई देतू, त हम माता रानी के जोतवा जलाए देत। हमरे तनखाही में काट लिहू, नाई जब तनखाह मिले त हम चुप्पे लाउब, तुहे दई जाबे। अच्छा, त बच्ची खेलत रही होए। का हो, तू बहुत बदमाश बन जाती है। मम्मी के घिउ अड़ाए दू, अब केथा जोत जलाए दे मम्मी, हैं? का बताई संझिला, हाँ, दई तो देबे करबे रुपयवा, लेकिन हमरो जीव ऐसे लुहुर लुहुर कइके रह जात है। अब तू नवरात भूखी अहा, हम तो रहइ ना पाइत, हमरे घरे न पूजा न पाठ के चलनै नाई है कुछु। कहत है हमरे कौन कमी है जवन हम पूजा पाठ करी? बताई कौनो बात ये? एक ठी आल औलाद नाई दिहे हैं भगवान, का ईंटा लइके मूड़ पटकी? एक बात कही प्रधानिन दीदी, बुरा ना मानी, ई तो गलत बात ये। जौन माता रानी भगवान जी इतना धन दौलत सब कुछ देहे हैं, उनके पूजा पाठ करे का चाही। और जब पूजा पाठ करबू तो के जान माता रानी तोहार कोरा भर दे। ये लिए दीदी हम तो कहबे कि तू भूखी रहा करा। संझिला कहाइन घर के प्रधानिन यही हम, और हमार कौनो वैल्यू नाई न घर मा। बस हमरे नाम पर प्रधानी लड़ी रहे, जीत लेहे, अपना नेता बने घूमत है। हम कत्थौ का ना यही मलकिन पुरखिन, जहाँ हमार साइन अंगूठा लागत है वह लगावे भर के यही। जौन पावत तवन कहत जात है दूनो जने माई पूत। आ भूखी पियासी रहे का पूजा पाठ का रिसियात है। इतना बड़ा घर है हमार, एक कोने में दुई मूर्ति नाई है। पता ना केथा का घमंड है दूनो जन का। हम कही थी हमें भूखी रहे दा, पियासी रहे दा, हम भूखी पियासी रह के एक आध लड़िका के मांग ले माता रानी से, लेकिन नाई मानत जात हैं, बहुत दुखी रहे लागे। हम तो यह कहबै दीदी कि तू ना एक काम करा, अब की नवरातम में पूजा करा दूनो टेम। रही बात, दिन भर खावा ना करा। काल ही वैसे तू ना खाए रहू, आजिउ ना खा। पूजा पाठ चुप्पे चुप करा, माता रानी से मांगा, माता रानी पूर करिहैं। सही कहत या संझला तू, हम का बताई, तोहरे बिटिया बेटवा का देखी थी ना तो हमार जीव खुश हो जात है, लागत है जैसे आपन है। और तू, हाँ, हमका छोट बहिनिया समझाए दिए थू, तोहका देख के हमार जीव जुड़ाए जात है। जब से तू और तोहार आदमी हमरे घर में काम करे लागे, तब से हमरे जीव का बहुत सबर रहत है। तोहरे मर्दे अगर काम करत रहत, हमका देखत है दुखी उखी, तो समझावत है कि तू दुखी ना, सब कुछ ठीक हो जाए। अब का बताई, केवल नाम के घर में बड़े यही। अब काम तो हमार सबसे ज्यादा घटिया है। एक ठो औलाद तक नाई है हमरे, करम हमार कौन बहुत अच्छा है। ना, ना प्रधानिन दीदी, अस ना कहा, ऐसी बात कहबू तो दुख होए माता रानी का। अच्छा, तो हमें रुपयवा लाए के दई दे, हम उ कई लेबे, घियना लाए के जलाए ले जोतवा। तनिके बाय हम अब्बे बुझाए लागे, अखंड जुआत जलाई थी 9 दिन। बच्ची खेलत रही बैट बॉल, बॉलवा जाए के लाग, अखंड जोतिया गिर गए। हम तो सधात मरी जात ही कि एक ठो लड़का रहे, कुछ बदमाशी करे, कुछ अड़ावे गिरावे, लेकिन हमरे घरे केहू लड़के नाई बा। जौन सामान जहाँ धई दा वैसे धरा रहत, जहाँ झाड़ू लगाए दा हुआँ साफ बना रहत है। लड़के रहत है गंदगी करत, सामान गिरावत तोड़त है, बड़ा नीक लागत है। लेकिन का बताई, एक लड़का न होए के वजह से ये सब हमार बहुत बेइज्जती करत है। वो तो है ये है दीदी, कहत ही पैसवा दे दे हमें तनी जल्दी है। एक काम कियो, अबे अम्मा घरा में खाती हैं, जाबे लावे तो दिक्कत करिहैं। तो काम करू, तू हुआँ पहुँच के फोटो खींच के पेटीएम के भेज दियो, हम हियाँ से पेमेंट कई देब जतरा घिउ होए। और ऊपर नीचे और कुछ चाहत होए 100-200 तो बताए दू, वही पे इकट्ठे भेज देबे, उसे ले लू कैश तू। अच्छा ठीक है प्रधानी दीदी, भगवान तोहार जल्दी कोरा भरे, जल्दी जुड़ात, जैसे घर परिवार से जुड़ात है, बस औलादे नाई ना तो कौनो बात नहीं, वहाँ हो जाए, माता रानी देइहैं। तू यहीं रहा रिंकी, अपने मम्मी के जाए दा, हम तो नाही आंटी, हमका जाने दो, हम ना घीव गिरा दिए हैं माता रानी का, फिर माता रानी हमें पाप देंगी। हम घीव ला के किसी तरह रख देंगे तो हम ठीक रहेगा। शाम को आएंगे मम्मी के साथ। हाँ माई, नहीं के तू ना लउबू घिया ना तो कैसे आए? माता रानी कौनो पाप ना देती, अबोध बालक के सब माफ करत ही। जा ले आवा घिउ। हमार बूढ़ा हमें ना भूखी पियासी रह देती। बतावा, एक काम वाली जे हमरे घरे नौकरी करा थी, वह 9 दिन के बरात रहा थी। अब कहि दी कि वह संझिला रहा थी चटकीलिया, तुरंते कहे लगी है कि वह कवन करोड़पति भया है। यही दुइ जने करोड़पति यहाँ और कोई ना आया है। अब पैसे सब कुछ होत है, आल औलाद रहे, नौकरी तो खातिर मनई रहत। जेका जवन दुख रहत है, वही दुख का लेके हाजिर होत है माई के लगे। अब माई पुरवा थी, है ना? लेकिन का बताई, देखे चला आगे आगे हमरे साथे का करत है माई। ए, कस बैठी बहुत हंसत ही है। घर में ना बैठ सकत, खिस निपारे दुआर में बैठी रहा तू, कौन माई दाई है तू? ये घर के पतोह हो कि घर के कुछ नियम है, ऐसे सब कुछ करा। अरे सासू अम्मा, वह चटकीला आए रही संझला, उनके बिटिया आए रही, वही के खेलावत हैं तो हंसी लागत रही। दूसरन के लड़का बच्चा देख के ना खुश रहा, अपने तो होए के ना है, अपना का तो भगवान देइहैं ना। हाँ, अतना बड़ा घर दुआर, गाड़ी बंगला, हमरे एक चिराग नहीं है हमरे घर मा, कि एक वारिस होए हमरे घर का, है नहीं तो मारू सत्यानाश कइ दू काच दी। कहाँ के बाझिन ठाठिन आइ के हमरे घर मा बस गऊ तू, और कुछ ना है। एमन हमार कवन गलती है अम्मा, जवन हर घड़ी हमहिन का ताना देत रहत हो? जब भगवान देख होए देबे करिहैं, हम अपने हाथे से थोड़ो पैदा कर सकी, ई सब तो भगवान का दीन आए। भगवानो भाई करम के हिसाब से देत है, त का जानी कहाँ के पापी रहे, तब देहे ना है। और सबके लड़कन के, हमरे लड़का के साथे जेके जेके बियाह भा, सबके दुइ लड़का, चार लड़का हो चुके, हमरे के एक्कौ ठे पेटे में ना आए, झूठ है। यही ताय तो कही थी अम्मा कि हमें पूजा पाठ करे द्या, हो सकत है कौनो करम में कौनो गलती हो जाती हुए, जवन ना भगवान यही लिए दियत हुए। भगवान का पूजब तो माता रानी जरूर देइहैं। कहा तो ही हमें नवरातम के पूजा करे देवा करा, लेकिन तू माई बेटवा कहाँ दिए करे दिए थे? नहीं ना, हमरे घर पूजा पाठ के कौनो जरूरत नहीं, ढोंग रचावे का। एक काम करा सीध, घर का टहल करा और रहा। हमहू देखत है दो चार महीना ना होए तो अपने बेटवा के दूसरे बियाह के बातचीत चलाए ही। एमा दूसरे बियाह के का बातचीत चलाए? हम कहाँ चली जाबे? हाँ, तो तोहरे ना होए तो हम सारी जिंदगी तो है हियाँ बांझिन राख के पाले रहबे अपने घर के लिए, हम चिराग न हेरब। काहे का रिसियात यहाँ बनवारी के माई, कौनो बात ही रहा है, केहू के हाथे मा ना होते लड़का बच्चा। हम तो ई कही थी, गउँवा में एक जने बाबा आए हैं, उन्हीं के लगे चला, वह जे जवन मांगत है सबके सब पुरवत हैं, लइके चला, तनी रुपया उपया लागे, लेकिन सब ठीक कइ देइहैं वह। चला तो देखाई देई पतोहिया का, के जान उन्हीं के आशीर्वाद से तोहरे पतोहियो के लड़का हो जाए। ई तो बड़ी नीक खबर लइके आयु जियावन अम्मा। चला, चला दुलहिन, चला जल्दी। चला अम्मा, हम तैयार हई, चला देखी। जब चाटी वाले बाबा हमरे पतोहू का आशीर्वाद दे देइहैं ना, और लड़का रह जाए, देख लियो तू जियावन अम्मा, हम उनके घर बार भर देब, भंडार भर देब उनके, कतना रुपया हम लगाए देब, लेकिन होए चाही काम हमार। बौरा नौ नहीं के, अतना सही मा करत हवे सब का आशीर्वाद देत हाँ कि पूछा ना। जौने मेहररुअन के लड़िका नाय होत, उनका तो विशेष तरह के जल पियावत हाँ, अलगे लइ जाए के। अरे तो पी लेइहैं अलगे जाए के, ओमा कौन बात है? हर जगह दुलहिनी नाई बना रहा जात, कहूँ कहूँ अपने भलाई के लिए दुलहिनपना छोड़े पड़त है। बनवारी क अम्मा, ऐसे चुप्पे खड़ी रहा, अबे बाबा तोहरे नंबर पर तूका देखिहैं। चाटी वाले बाबा, तनी हमरे नंदिया का देखा। हमरे नंदिया के 4 साल होइगा बियाहे का, एक्को लड़िका बच्चा नाई होत है, जवन पेटे में आवत है कुली खराब होइ जात है। जन कौनो बेरामी है का है, कतरा कतरा हमरे नंदवाई देखाए चुके डॉक्टर वैद का, कहूँ कुछ फायदा नाई ना। तनी देखा। ओम भवानी, जरा इधर आओ बेटी। ओ हो हो, इसके ऊपर तो काला साया मंडरा रहा है और इसका तो बहुत जल्दी सर्वविनाश करने वाला है वो। इसके लिए हमें इसका अलग से उपाय करना होगा। कैसा काला साया पगड़ी वाले बाबा, कैसे विनाश कइ दे? ई किस बात कहत हा? हमार जीव पहिले से घबरान है। हमरे ससुरे वाले हम्मे छोड़े हैं, हम नैहरे में परी ही, और ऊपर से असत बात सुन के तो वह सब और हमार गत कइ डरिहैं। देखो, जो बात हकीकत है वो हम बता रहे हैं, घबराने की क्या बात है इसमें? मैं बता रहा हूँ कि तुम्हारी नंद के ऊपर काला भूत टहल रहा है, उस प्रेत को मुझे हटाना होगा और उसको हटाने के लिए मुझे इसे अलग से विशेष जल पिलाना होगा और जहाँ कोई नहीं होगा, सुनसान जगह पर। तो अगर मंजूर है तो बताओ। और आपको फिर से मैं बता देता हूँ कि इसके लिए मैं 5 से 7 हजार रुपये लेता हूँ। अगर आप लोगों को मंजूर है तो ठीक है, नहीं तो आप लाइन से हट जाइए और हमारी तपस्या में विघ्न मत डालिए। अरे बाबा, 5-7 हजार रुपया के तो कौनो बात ही नाई है। 5-7 हजार रुपया तो हम हंस के दे देबे आपका, लेकिन बात यह है कि हमार नंद के जौन है यही महीना मा खुशखबरी सुनाए जाए के चाही। नंदोय हमरे आवत जात है, लेकिन उनके बूढ़ा बुढ़ऊ ना आवे देते हियाँ। तो महीनवा में का चक्कर आवत है, 2-3 दिना रहत है, कोई जानत ना है। तो अगर हमरे नंदिया के खुशखबरी सुनाई गे, तो 5 का हम 7 हजार दे देब आपका। हियाँ राखे राखे न जाने कतना खवाई देत ही, कोई नंद राख पावत है। लेकिन अब मजबूरी में राखे ही, का कैली, कहाँ भगाई दी? यही लिए कहत ही कि 5-7 हजार में निपटारा होइ जाए। एक बात सुन लो कान खोल के कि ये पैसे मुझे पहले मिलेंगे, तब मैं विशेष जल पिलाने ले जाऊंगा, नहीं तो नहीं। हाँ, हाँ, आप पिलावें, हम आपका एडवांस में देबे। ए, किनारे हो जाओ बेटी, एक आध महिला को और आगे आने दो, तब एक साथ नहीं ले जाएंगे, अलग वहीं पिलाएंगे दोनों को जल। बोलो माता जी, क्या कष्ट है आपको? कैसे आई हैं पगड़ी वाले बाबा के पास? अरे बाबा, बहुत दुखिया गरीब आदमी अही हम। हमरे धन दौलत के कौनो कमी नाई है, धन दौलत भरा जा रहा है हमरे, लेकिन बस एक ठो घर मा चिरागी नाई है, एक वंश नाई है हमरे। हमरे पतोहिया का तनी देखा, और कौनो मेर एकाध ठू होइ जाए, दाय उपाय करा, जवन कहबे मुँह मांगा देबे। हम 5-7 हजार वाले के बात नाय करते ही। हाँ बाबा, ये गांव के प्रधान के अम्मा ही और प्रधान के मेहरारू के बात यह है, तो जवन चाहबे तवन मिले, ओमा एहर ओहर के बात नाई है। जैसे खुशखबरी सुनाए तैसे 5000 के अलावा जौन कहबे दवा दीन जाए आपका। ये जो सामने मोटी वाली औरत लेकर आई हो, इसी की बात कर रही हो क्या? हाँ, हाँ बाबा, न जाने केतना दवाई दरमत कराई दिन के, न दुबरान, न लड़कवा आ पेटवा मा। दिक्कत होइ गे बहुत। अच्छा तो सुनो, आप इसको हमें एक किनारे में ले जाके विशेष जल पिलाने की अनुमति दो, तो हम ठीक कर देंगे इसको। तुम्हारे तो पूरे घर पे काला साया नजर आ रहा है। जल्दी आओ बेटी, इधर हमारे साथ एकांत में। ले जा बाबा, ले जा। एकाध दिन अगर पियावा ले जाए के पूरा दिन, तो वो हम उकई देबे, पठाई देबे आपन पतोह। माल तो ये अच्छा है, थोड़ा मजा भी मिलेगा और पैसा भी। शर्मिला की नंद, तुम इंतजार करो, अभी पहले हम प्रधानिन को पिला दें एक बार विशेष जल, तब तुम्हें पिलाते हैं। जितने भी लोग हैं, मुंह उधर करके, आंख बंद करके खड़े रहेंगे, कोई इधर पलट के नहीं देखेगा, नहीं तो विशेष जल का महत्व खत्म हो जाएगा। ठीक है बाबा, आप पियावा, केहू ना वहरी का लखे। तुम्हें बच्चा चाहिए ना? बाबा, कौनो मेर एक ठू होइ जात है। तुम्हें पता है बच्चा कैसे होता है आदमी के साथ जब? बाबा, उ कुल बात आप काहे करत हैं? उ कुल तो करबे भएन, जब नाई कुछ भा तब का करी? वो कुल बात इसलिए कर रहा हूँ कि वही काम तुमको मेरे साथ करना होगा। ई कैसी बात आप करत हैं? आप कहे रहे हम विशेष जल पिलाउब, आप जल पिलावे, ई फालतू वाली बकवास काहे करत हैं? दूर हटा हमसे, दूर हटा। बंजरू पूत, तू हमरे इज्जत पर हाथ डारत है। देखो अम्मा जी, देखो तुम्हारी बहू क्या कह रही है मुझे। का भगवान रिसियान है, लड़का बच्चा ना चाहतू? बाबा जल पिलावत है, पीतू काहे ना? सासू अम्मा, दहिजरू पूत जल ना पियावत है, ये हमरे इज्जत पे हाथ डावत है। कहत है जौन कुछ अपने मर्दे साथे करतू ओका तोहे हमरे साथे करे के पड़े, तब लड़का होए। कहूँ तोरे मर्दे में तो ना कमी है। ई जल आटे, हम जात ही ऐसे, अपना पिए जा, हम ना पिए चाहित, हमें हो लड़का ना हुए, हम आपन इज्जत बेच के लड़का ना पैदा करबे। आप नाराज न होए बाबा, हम अपने बेटवा से कहि के इनका लइके आई थी। बाबा, हमका जला इनका पियउबे कि ना पियउबे? नहीं, इसकी तो शकल ही अच्छी नहीं है, तो इसको क्या हम जल पिलाएं? दहिजरऊ पुताऊ नहीं के, ये ई जल पियाई रहा है। चले जाए ना, ये गौना फूंकी उठब्या। हाँ, नहीं तो। बैठा, बैठा घर मा। तोहका ना हम निकाली ना बाहर केहन घर से, तब का कहबू? अबहिने अपने बहिन के फोन मिलवाए के अपने बेटवा से अब बात किहे लेइत है। ओकरे बाद तुहे एह घर से निकारब, हम बाझिन ठाठिन ना राखब। हुआँ लइके गएन बाबा के लगे, रुपया दिए के तैयार होइ गएन, मुँह मांगा दिए के तैयार होइ गएन। ओका इल्जाम लगाए के भागी आई। तोहरे इल्जाम लगाए से अतरा सिद्ध बाबा है, न जानी कतनी मेहरारुअन के लड़का पैदा कर चुका। जवन सही रहा ओका हम बताए देहन, हम आपन इज्जत बेच के लड़का ना पैदा कर पाउबे। माता रानी दे ना दे, हमार पता ना कहाँ दिन हेरान है। कुछ हैगा अम्मा, काहे रिसियान यहाँ? काहे ये रोवत यहाँ? का बात यह है? केहू कुछ कहिसी का? केहू घर से झगड़ा लड़ाई भा? झगड़ा लड़ाई के क्या? केकरे इतना दांत है मुँह गाँव मा? हमरे देखत हा, इतना धन दौलत रुपया पैसा कुल भरा है, एक वारिस नाई है, एक कुल का दीपक हमरे नाई है। इनका बझनिया का लइके गएन, एक पगड़ी वाले बाबा आए रहे, वह कहे चला हम अलगंटे विशेष प्रकार का जल पिलउबे तुहका। अब ये जल पिए गई और हुआँ अब कहत यहाँ बाबा हमरे साथे गलत काम करे के कहत है, हमका छेड़त है, छुअत है, इल्जाम लगाए के चली आई बेचारे के ऊपर। अब जल पी आए होती, कहूँ होइन जात खुशखबरी। ई का सुनत ही हमार? तोहर दिमाग खराब है? अम्मा जौन कहत ही ओका करतू काहे ना सीधे तू? तोरे समझ में ना आए उते? हैं? ए जी, हम ई कुल ना कह पाउबे। वह बहुत गलत नजर डालत रहे, वह हाथ लगावत रहे हमका। कहे कि जवन कुछ अपने तू आदमी के साथे करत हो, ओका हमरे साथे करबू तब लड़का होए। तोरे मर्दे मर्दे मा कमी हो सकत है। हम आपके अंदर ऐसे कैसे कह सकी थी? जब देखो माता रानी दइहैं, हम अबकी माने ही कि मैया हमका अगर तू लड़का बच्चा ना देबू तो हम 9 दिन ना खाब ना पियब। अब पूजा पाठ तू सब करे ही ना देते। अब हम कही थी हमें पूजा पाठ करे द्या, बिना पूजा पाठ के कुछ ना मिलता है। हमरे घरे कथा कमी है जो तू पूजा पाठ करबू? तोहरे घरे कथो कमी नाई ना, हम मानी थे, लेकिन वंश नाई है, वंशो खातिर मनई करत है, शरीर खातिर करत है, लड़का बच्चा खातिर करत, सुहागे खातिर करत है, हमें करे द्या। माता रानी अगर हमार विनती सुनत होए, कहूँ चमत्कार कई दे, जौने हम अपने घर में पूजा पाठ करे के पाई, इन्हों दुजन के आँखी खुल जाए। प्रधानिन दीदी, आप उदास न होएं, हम आपके डॉक्टर से मिलके आवत ही। अब आप माता रानी के पूजा करे के पइहें, माता रानी चमत्कार कइ दिहीं। आपके रिपोर्ट देखे खातिर भैया का बुलाए हैं, प्रधान भैया का, और डॉक्टर साहब कहे खुशखबरी है, यही लिए हमका नाई देहे रिपोर्ट जो लावे हम गए रहन हैं। अब आप माता रानी के पूजा पाठ कर सकत ही। हाँ, नहीं तो। अरे, तू इतनी अच्छी खबर सुनावत है, हम पहले डॉक्टर के यहाँ से होई के आई थे। माता रानी अगर चमत्कार कइ देंगे तो हमार मेहरारू तो प्रेगनेंसी की वजह से ना रह पाए भूखी। हम आज से माता रानी के व्रत रखब, पूजा पाठ करब। संझली, तहका काव दे देई हम, हमरे खुशी ना अमात ही। भैया रिपोर्ट लावे गा हैं हमरे दुल्हन के, हमरे घर मा चिराग होइगा और हमरे घर मा किलकारी गूंजे अब। हाँ, हम बहुत खुश होइ गए ही। तब मांग जौन मांगे क होए, हम तहका देबै। हाँ संझला, तू बहिनी बहुत बड़ी खुशी के बात सुनायो, हमार जीव प्रसन्न होइगा, हम बहुत खुश हई। का दई दी तुका, बता? ए प्रधानिन काकी, हमें कुछ ना चाही, बस प्रधानिन दीदी के ख्याल रखा करा। हमरे हारी बीमारी मुसीबत मा हमरे कामे आवत ही। धरा उठावा पैसा ना रहत हमरे तो दई देत ही। उनके तनी के ध्यान रखा। अब आज से हमहू प्रधानिन दीदी के सेवा बर्दाश्त करबे। आप सबसे भी हमें कहे का है कि आप बाबा आबा के ढोंगे में ना फंसें। माता रानी के पूजा करें, मैया सबके अरमान पूरा करत ही, जैसे हमरे प्रधानिन दीदी के पूरा की। हमार प्रधानिन दीदी बाबा आबा के चक्कर में ना आई, ये बाबा बड़े गंदे होत हैं। हाँ, आप सब माता रानी के पूरा पूजा पाठ करें, सबके अरमान पूरा करिए मैया हमार। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।